हे दादा दादा, मोटका जिज्जी केतना लौकी परा है, केहू नाहीं देखात है, लाओ तनी घुसरी तो अंदरवा। देखत हो भइया लोगे, देखत हो बाबू लोगे, देखो मोटका जिज्जी के केतना लौकी फरा है। अब्बा जब मांगे लागो तो कहे हमरे कुछ फरते नाहीं है, हमार बीवा में किरवा लाग जात है, बोई थे फरबे नाहीं करत है, मार लच्छा लच्छा मार लसा है। देखत हो? बताई थे बहिनी लोगे, जो कहूँ हमरे तरह लौकी फुरान होती, फरा होत, हम पूरे मोहल्लवा के बंटवाए डरतन। ये हमेर बड़की जिज्जी ऐसना करतन कि ओकर ताई तोपे धरे रही। हमरे तो फरत है, हम बताई थे, हम बतियो नहीं रखते, सबका बाँटी डारी थे। जैसे फरत ऐसे सबका बाँटी डारी थे। बताओ बहिनी, का होई अपना खाए? नट्टी तरे जाई, मट्टी होई जाई। अब भला बाँटी देबू तो दुनिया खाए गुन गाए। पर ई मोटका जिज्जी कभो उनके ना उगता कि लाओ दे दी एक ठो लौकी तूरी के। बताई थे भइया, मोटका जिज्जी केतना नाई उगतत कि हमरे इतना फरा है तो सबका तूरी के दे दी। ना मोटका के बूढ़ा दिए, ना उनका बुढ़ऊ नाई देते, यही मारे हम चोराए ले जाई थे। तो भइया का करी, जब ना पाई तो चोरेबे तो करब। कौनो एम हम गलत तो करते नहीं, ना कौनो गुनाह करी थे, ना कौनो बेजाही करी थे। अरे जब तू नहीं तूरी के देती तो चोरेबे कर तोरे मा से। अच्छा बताओ बहिनी लोगे, झउआ भर लौकी फरा है, एमा मा से हम दुई लौकी तूर ले जाब, केहू जानियो ना पाई। हाय रे दादा, लौकिया देख के मुँह में राल चुआवत है, कसम से बताई थे बहिनी, राल चुअत है। जो हम लौकिया ले जाई तो काव बनाई लौकिया के, काव बनाई, काव बनाई? हाँ, बहुत दिन से लौभत्ता खाए के मन कहत रहा। दुई लौकी तूरब, एक के लौभत्ता बनाइब, एक के लौकी के बरिया बनाइब दाल भेहन। हाँ, हाँ, बस, बस बहिनी लोगे, बहुत दिन से लौभत्ता खाए के मन कहत रहा, और लौभत्तवे जाब यही लागे तूरी के तुरंते लौभत्ता बनाई खाब। और केहू देखत है नहीं, तो लाओ आपन काम करी। यह दुइनो लौकिया हमरे खेम गड़ी है, लंबी लंबी, पातर पातर बड़ी का है। और लौकी के बरिया बनावे खातिर पतरे पातर लौकी नीक लागत है न बहिनी लोगे? और जनते हो कितना बढ़िया लागत है दुधार दुधार बरीवा। यह तूरब, केहू झांकत तो नाई है। यहाँ वहाँ ताक लिहन, केहू नाई ताकत है, ऐसे बढ़िया चानस ना मिली हम्मे। तूर ली बहिनी, तूर ली, हाली हाली, बादी में बतुआ, तूर ली पहले। तबई नाई कहत है, का जनी कौन बड़की जिज्जी बिया लेके आए हैं। लागत है कौनो विदेशी विदेशी बिया है, का माँ झउआ झउआ फैली फरी है, यही में लौकी केहू के नाई फरत है और टूटबो नाई करत है, इतना मजबूत है का ढेपनिया। अरे दादा, कहूँ बड़की जिज्जी आए ना जाए तुरत तुरत दादा, टूटबो नाई करत है बपई, अब हम का करी दादा, बहुत बेकार फंसन दादा, बहुत बेकार फंसन। टूट रे हाली टूट। कवन है खेतवा मा रे? कवन भतार काटी खेतवा में हमरे हली है? कवन लौकी के झपवा में हली है? आयन, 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 रुको, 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 अब्बा कटहर डारब हम। हे बहिनी लोगे, हे बहिनी लोगे, एको लौकिया नाई तूरेन दादा, दादा, वो मोटकी आवे लाग। अब हम का करब बच्चा? अब बुलडोजरो हमरे ऊपर चढ़ी बैठी, हमार किचकिल निकाल दी दादा। अब हम का करी बपई? अब कहाँ भागी, कहाँ भागी? अगवा से आवत ही पिछवा रहियो नाई है, कहाँ भागी बपई, कहाँ भागी? का करी बपई, का करी? कोनो ईडिये नाई आवत है कि तो वली जाए यही, ये तो कोनो नाटक करी। तब्बे हम कही कि लौकिया के बड़िया में केहू है धकी नहीं है, भतार काटी है, चरवही आए हुई, हम एकर इरादा जानी थे। दखिनाहा, ये दखिनाहा, देख लिहन तुहा लौकी चरावत। उठा तो भगल ना बनाओ हमसे, भगल बनाए ना पार लागी। हाँ? का बात है दखिनहिया, बोलबे नाई करत है, मरी वरी तो नाई गए, कि सांप वाप तो नाई काट लिहिस? दखिनहिया, ये दखिनहिया, ये भतरा काटी, ये पूत काटी, उठ, लौकिया तूर ले, तूर ले लौकिया। आए भैया लोगे, ये तरह के रियायन तब्बो नाई दखिनही उठी, एकर मतलब कौनो मामला है का? देखी ससुइया उसुइया चलत है कि चल बसिन, नाई रोहू परी हम अभिन खाबो नाई खाए हन। नाही ससुइया चलत है, अभिन मरी नाही हिन, गोहरावे परी। हे दखिना, हे दखिना, उठा, उठा, तमाशा ना करव। अरे बपई हो, तू डारिस हम्मै, तू डारिस हम्मै। अरे बपई हो, तू डारिस हम्मै, तू डारिस हम्मै। के मारा है रे दखिनहिया, के मारा है, तार इतना बुरा हाल कर दिहिस है? अरे हमार अमवा, का बताई बड़की जीजी, चार ठो लड़िका तूरत रहे, खेतवा के लंगिया जात रहेन, हम देखन दादा दौरी दौरी आयन। अब कुल मिले हमें खूब मारिन, खूब मारिन दादा, खिया खिया कुल फोर डारिन। कवन लड़िका रहा, कवन लड़िका रहा? तू जानिउ नाहीं केकर लड़िका रहा? घिसियावन दादा के तो नाहीं रहे कि उनके चटकीला चाची के रहे, के रहे? नाहीं जान पाएन बपई, जैसे आएन तैसे लतवा बझाए कुल मिले गिराए दिहिन मुँह क बला। और मैं हे धोआई, हे धोआई, हे धोआई, हमार धोई नी कि का बताई बड़की जिज्जी, नाहीं जान पावन हम, हमार करिया टूट गए, अँखिया फूट गए। कौनो नाहीं देखी नहीं, चल चल तुहाँ अस्पताल ले चली। और लाओ दू ठो लौकी तो तूर के दे दी, खाए लिहू। लौकिया बड़ी फायदा करत है चोट वोट मा। देखियो बहिनी लोग, आइडिया काम आइ गए। बड़की जिज्जी वैसे हमें दुइ ठो लौकी दे दी तो। रुक रे रुक, चल पहले तू घरे छोड़िया, ओकरे बाद में लौकिया तूर के पहुँचाई था। हाँ जिज्जी हाँ, आज हमें तरकारी लिए जाए के रहा बाजार, वो नहीं जाए पाई, टूट गया हथवा गोड़वा दादा, कैसे चल पाई चौराहा तक? अच्छा जिज्जी, दुइ ठो लौकी तूर दिहू, एक ठुर के बरिया खाबे मन कहत है, एक ठुर के लौ भत्ता बनाए खाए लेब आज। मुँह वहाँ कुल पिरात है, लौ भत्ता रही, नरम नरम रही, आराम से खाए लेब, सरकाए लेब मठराई के। देखियो बहिनी लोग, कितना चतुर हैं, जब कहे लाओ दुइ ठो लौकिया तूर दी तो एक ठुर के पकौड़ी बने, एक ठुर के लौ भत्ता, दुइ औरो तूर दियो इन्हें। भतार काटो न के, हमें तो लागत है कौनो नाई चुरावे आए रहा, चुरावे यहीं आ रही, हमसे ये बनत हिन। बहिनी लोग, देखियो रहा, यही चुराए रही कि केहू दूसर केहू चुराए रहा।